बप्पा पठाई दियो मेहररुआ हमार। आखिर का चाहत हो तोरे लोग, जौन सोच के हम बियाह किया ना, अकियल मनई हम कब तक बनाई खाई? आज 20 रोज होइ गए यहीं आइ टिकी बाटी। पहिले से तोरे सब गाय गाय कह के लीलगाह बांध दियो हमरे मत्थे, हाथ नाई धरे जे पीठी पर यहाँ, ऊपर से अब चली आए है तो ओका पठौतो नहीं हो तोरे सब। का चाहत हो तोरे सब, हम जाई कहूँ माहुर और खाई ले का? ओ सार नहीं के तू जीजा बना घूमत हौ, तुहैं सार हम बियाहवे के दिना समझाए दिहन ना कि हमरी अब बहिन से बहुत कम लाग्यो लपटियायो, लेकिन तू यक्कहु ओकर बात नाहीं मनतेउ। जवन उ कहत है ओकर उल्टा करत हौ। आज तू बहुत मौके पहुँच गए बाटेउ, अबहीं है हम कसरत कई के आयन है। आज तोहार सारी गर्मी यहीं निकाल लेब, ओकरे बाद तुहैं छोड़ब सार नहीं के। जीजा बना घूमत है साले फटहा, तोरे रहा का हमार मत मारि गए रही, जौन तोहरे हियाँ हम बियाह कइ दिहन ना। अब तू आज फंदा मा आइ गए हो, आज तोहे छोड़ब नाई। ना, ना, रुको भैया, कुलबुल, यहमे नाई कीन जात, रिश्तेदार हुए, मान बाभन हुए, यहमे नाई का चाही। रुको तनिका थमो, पहले इनसे सारी जानकारी लिए दियो। ई बताओ तू हमें कि तू झगड़ा किहो पहले हमरे बिटिया से, ओकरे बाद तू फ्रिज काहे खरीद के लेके आयो 150 लीटर के? हाँ, तोहरे मन मा का है, का साफ साफ बताइ दियो हियाँ पहले। हमार बिटिया तबे तोहार घर छोड़ी से जब तू फ्रिज खरीद के लेके आयो है। फ्रिज खरीदे पहले आपन मनसा पहले जाहिर कर दियो, तब तोहें ऐसे जाए जब नाई बांध के हम पुलिस बुलाई पहले। सब यहाँ जानकारी तो उगिलबो, ओकरे बाद जाबो। नाई, नाई दादा, तू रुको, तोहरे अकिल नाई है, तू 1 मिनट रुको, पहले एका हम मारि लेई ढंग से सारे कहिया। ई बहुत ढेर बौरान है, बहुत ज्यादा एकरे बौरही गरे रे। तैं फ्रिज काहे खरीदी सारे? हाँ, जैसे फ्रिज तका खरीदे के रहा, तब ठंडिया में फ्रिज काहे तैं खरीदी? हाँ, अब झगड़वा के बाद फ्रिज काहे खरीदिस? तब एका बताओ पहले, अब ना आज इतना मार मारब कि तोहरे देही में एक्को हड्डी समसोच बची ना, एका बताई देत है। ना, ना भैया, मारो पीटो ना, यन है, तोहरे सब ना मारो पीटो, मारे खातिर तो हम ही बहुत हन अकेले, यनसे निपटाई भरे का। खाली यह यनसे जानकारी ले लियो कि ये फ्रिज काहे खरीद के लेके आए। फ्रिज का नाम वैसे इतना बदनाम है, रोज टीवी में, अखबार में तमाम खबर आवत रहत है। ये का सोच के यह जाड़े में फ्रिज खरीद के लेके आए, खाली यनसे यह कबलुआ लियो, यही नाते हम घर छोड़न है। बाकी मारो पीटो ना, मारे पीटे के हम अकेल बहुत हन। अरे का सोच के हम खरीदन, कुछ सोच वोच के नाई खरीदन भैया। जैसे ठंडिया में फ्रिजिया सस्ती हो जात है थोड़े के, वह दमवा पता करत रहन, बार बार इकट्ठा करत रहन, रुपया इकट्ठा होइ गए, जुहाई गए, खरीद के धइ लिहन ठंडी महिया, जैसे सस्ता थोड़े मिल गया, 1000-2000 रुपया। और का सोच के हम फ्रिज खरीदब, झूठा बखियाड़ा खड़ा के अब बात के बतंगड़ तोहरे सब बनाए हो। और सुनो हे कुलबुल, एक बात तुम्हें बताए देत है, हम तोहार बहनोई होई और हम ही रहब, बदल बदल नाई पइबो, ठीक है? हम्मे ऊट पटांग बोले भर ना, एका बताई देत है, महारे बलाए के, समझो? ना, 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 ई कबूलत नाई है सही बात, सही बात कबूलते नाई है। अरे भैया, ले आओ तू गंगा गौरैया, जौन कहो, जौन देव स्थान बताओ, चलो कसम किरिया खाए ले, कौनो बात हमरे मन में नाई रहा यार। एक तो तोहरे लोग मिलके हमार जिंदगी चौपट कर दियो, या आफत हमरे खोपड़ी में बांध दियो। ई न सुख से हमें सोवे देथे, न जागे देथे, न घरे रहे देथे, न बहिरे रहे देथे। कौनो मेर में हमार जिंदगी सुकून से नाई बीतत बा। 24 घंटा हमरे मूड़े पर यहाँ का बताई कवन तांडव नाचे रहत है। यस तो तू हमें मेहरारू दे दियो है। अब वह अब तोहरे घरे टिकी बा 20-25 रोज से आए ना, आने तो तोहरे सब हमें ऊट पटांगा सुनावत हो। मतलब तोहरे सबके का मनसा है यार? आए तोहरे सबके बियाह भय होई, कहूँ तोहरे सबके मेहरारू होई, यही मेर ते तोहरे साथे करत है यार? आए बताओ, यह हमें तोहरे सब कुछ न्याय भर बतुआ यार, सोझे सोझ अन्याय के है हमें साथे। कुलबुल भैया, छोड़ दो एका, छोड़ दो, छोड़ दो, छोड़ दो इन्हें। ये हमें लागत है कि सही बोलत बाटे। ये सही लइके जाओ तू इन्हें, कबूतरा का लइके जाओ, ठीक है? लेकिन यका ध्यान रखियो, अगर हमरे बिटिया के देही में कहूँ तनिको भर खरोच लाग गए, अरे तो सुखे ऊ हाल तोहार हम करब कि जौन कबो भय न होई, ठीक है? हमार पहुँच बहुत दूर तक है, हम जिला जज के गाड़ी चलाइत है, एका जाने रहो।